के घरे गएन, प्रधान साहब मिलबे नाहीं कि प्रधानी का जीत गए, घरा देखाते नहीं, के जानी कहाँ छिनराई करे चला जाते। जाइत है अब उनके मुँह मा मूतब, दिमाग खसका है आज पटीदार के। के मुँह मा मूते गेरा कहत है, वो अपन नलिया के व्यवस्था अब करवाए ले, नदी बनाए देते हो का, हमार बाथरूम बाहर आई गवा है, घरो गिरे वाला है, नलिया तो ऊपर आ जात है, बलाई ना तो सार बवाल कर डारी हो, घर आरा गिरवाए दे हमार, नहीं बर पाए। हेलो, हाँ पटीदार, हाँ यहीं आओ यार, तू हमार घर आरा गिराए डारो, जो नहीं बर पाए, जल्दी आओ। हाँ जल्दी आओ, नहीं वहीं आई मारब, जल्दी आओ। ठीक है, आवत है सार। ई का हो, लागत है नलियवा हम ज्यादा खोल दिया ना, हम ही का हो जाए खाए, और बाथरूम वाथरूम ओकर बहा जात है, कहूँ यस ना हुए जाई सन की, हाँ तो हइये है तुरंत मारे लागे। आज सार का अब मुँह मूती था, तब इन्हें से टोपी पहनाए है आधा घंटा से, और याद आन कुल भीग उग गए लो बरवा बरवा। आओ जो सार का कुल हमार बात मत मुँह बाहर आई गए है, यहाँ तो गई रे। का भाई हो? का भाई? हाँ। ई तो अपन नलिया उनर तक व्यवस्था करवा लियो, बहुत है ये तहार। ये नलियवा ऐसे बही। ऐसा कैसे बही यार? ऐसे बही। ऐसा कैसे बही? ऐसे बही, जौन उखाड़े को उखाड़ लियो। अबे हिन तू ढकेल तो बाहर चला जाबो। ऐसे कैसे ढकेल दियो वो? गुंडई करे तो दूसरे के उम्हन आई एक काम करो, प्रधान का बुलाओ। हाँ, प्रधान का बुलाओ, तू बुलाओ, हम नहीं बुलाई। हम का करे बुलाई? हाँ, हम नहीं बुलाई, रुको। हाँ, बुलाओ, बुलाओ। चुनाव का माहौल चलता, हाँ, कुकुर के दौड़ता ये प्रधान। बुलाओ, बुलाओ। हेलो, हाँ प्रधान जी, हाँ, ये तन चला होते तो यहाँ नलियों के मामले और हाँ, तू चुप रह, पिदिर पिदिर ना बोलो। नहीं, नहीं, बुलाओ। हाँ, हाँ, जल्दी आओ। अरे हाँ, हाँ, आओ जल्दी। आवत है। हाँ, आवे दियो। देखी थे, आवे दियो। देखत का हो यार, तू केहू डरात हो? ना डराई थे केहू, कहीं आवे तो प्रधान के हुआ है। अरे प्रधनवा मरबो करी, बहुत हरामी। ऐसे कैसे मरी है हो? गए रहन सार घर मिलबे नहीं किया। हैं? कहूँ छिनराई करे गए रहा। आवत हुई तब वो। फोन लगाए ना। तो तू फोनवा केकरे लगा लगाए रे? प्रधनवा के लगा लगाए ना। तो आवत है? हाँ। पर कभी खत्म हो जाबो। अरे, मार डारी होई। ऐसी रास्ता। का यार, तू अपना काम नहीं बताए, हमारे कुल घर आ गिराए देतो। ऐसे गिराए, वैसे बहिने लिया। ढकेल दे, साफ हो जाबो। ऐसे कैसे ढकेल दे? ऐसे कैसे यार, ढकेल दे, वैसे ढकेल दे। ला, पकड़, हमें बुला रहे, हमार बतिया सुना करा। यह कब्बे न खड़ा है, बच गए, नहीं गिरू परी। ना देख पाए हम प्रधान। ना देख पाए तो ओका काहे ना अपन व्यवस्था करवा, बनवाओ का? अब यार परसों ये तो बनवाए ना, कहाँ गए कुल ईंटवा, ईंटवा गायब हो गए। बस ईंटवा लगवाओ था। अरे यार पक्की ईंटा लगवा रहे हैं ना आरसीसी वाला। पक्की ईंटा लगवाए, पक्की ईंटा लगवाए रहे। कहाँ चला गए कुल ईंटा? यहाँ एक कुल बेच अब तो रहे दोनों पटीदार जानो कहाँ गए ईंटवा। ना कहो, अब तो प्रधान दिमाग ना खसकाओ। नहीं मार बैठा बप्पे, दिमाग खराब। अरे नदी उदी का या खुल है? तो यार, यही कुल हुआ, हमारे जमीन में कुल कब्जा किया है। का है यार, इनके जमीन में नलिया खोले हो? देखो प्रधान, ऐसा है, हाँ। हम सोचन ना नलियवा ऐसे बहाए, हाँ। तो अब की जब जीतबो, हाँ। तो बनवाई देबो। अब कब जीती है यार, जीता है। अब सी कौन जीता? अब की वोटवा ले लिया हो, दिमाग ना खराब करो प्रधान। नहीं, वोटवा दी हो यार। हाँ। 24 वोट है, एक वोट तोरे ऊपर ना जाए। अरे तो प्रधान, 14 वोट हमरो है हो। 24 वोट हमरे हैं, सोचो। तो एक काम कर लो, रहाई दो यार, काहे उनके जमीन में खोले हो यार? सही करवाओ प्रधान, नहीं नहीं। ओकर ज्यादा वोट है, तू ही सही लो 5 फुट का करबो। ऐसे कैसे सही ले ऐसे कैसे न सहबो यार, तू दिमाग खराब करो, कुल जबरदस्ती तो यार, ओकर जमीन में काहे खोले हो तू नलिया? ओ खेतवा वाला समझे कि पटवारी बन के आए रहे हम, दिमाग ना खराब करो हमार, बताए दी था। भैया, गोंडा जिला को है। हाँ, हम गोंडा जिला को है। अरे तो प्रधान, अच्छा प्रधान। अरे प्रधान, हमहू बलरामपुर जिला के हुई, हल्का में नहीं हो। नोच दी, दिमाग खराब करबो तो। तो यार, हम खतरनाक है, प्रधान तो कैसे? हम मार के साफ हो जाबो, दिमाग खसकाइबो। अब तू ज्यादा उड़ो ना। ए, का यार प्रधान? ये देखो, हमें रे रे करे, अब नहीं बहा दे भाई। अब ये देख लियो, अब तू का नहीं। का देख लिया, तू चुप रहो। अब हम चला जा, दोनों जने बतवाए। यार, हम कब्बे ना बकर बकर हमार बतिये ना सुनो तो बुलाए का करे हम। बताओ। बताई, बताई। अब चुप्पे रहे ना, अब चला जाबे, आई वाई में ना। चलो, बताओ। देखो प्रधान, आपके हमारे गाँव का तू भक, 14 वोट लेके पिदर पिदर किया है, 24 वोट ले। अच्छा, ये बताओ, तोहे गाँव वाले हमें वोटवा दिए हैं यार? एक वोट ना दिए देब अगर हमार नलिया ना सही भे तो। हमारे जमीन में खूब पानी तो यार, तू अपन सही करवा लियो। अरे प्रधान। ये बताओ प्रधान, मैं काहे सही करवाऊँ? तू प्रधान हो तो यार, अबे हम परसों यहाँ सही करवाए ना, तोहरे इनके रोज झगड़वे होते। कुल मिला के हमरे जमीनी में को बूंद काल से पानी आएगा तो हम ढकेल दियब। हाँ यार, ओकर तू अपने पिछुअरवा पानी रात पेशाब करे उठी था, गप से घुसर जाए था। बच गए ना, अबे हूँ घुसर जाए थी। तो घुसर जाते यार, तो सही रहा तू। तो एक काम करो, अब जौन तोहर पिछवा जमीनिया ना है, उहे हम नलिया बनवा दी थन। ऐसे कैसे प्रधान? तो यार, ओकर मार बैठा, दिमाग खराब करिए तो यार प्रधान। अबे मार वार दी तो हम ना जाने थन यार। गोंडा जिला कोई हम। तो प्रधान, हम बलरामपुर जिला के होई। अब कौनो जिला के? मारत का हो यार? अरे यार, अच्छा प्रधान, चुप रहो। चलो बताओ प्रधान। ये बतिया ना सुनब, हम चला वाला जाबे तब। नहीं प्रधान जी, बताओ। बला लिहे, वैसे लागत है कि गाँव के हुई हम, प्रधान हुई। प्रधान, अब तू ही समझौता करो, इधर ही आ जाओ, इधर ही आ जाओ। आ जाओ, ऐसे ना दिमाग खसका, ढकेल दिया। इधर ही आ जाओ। हाँ यार, ये ढकेला तो कहूँ हम ही ना ढकेल दिए। देखो प्रधान, ऐसा है। यूं ना बतुआ यार, कहूँ गुस्सा आ जाता है, ढकेल उकेल दिए। ऐसे आओ। वैसे चलो। ऐसे आओ। ना है, ऐसी वैसी ना है। हाँ, ऐसे चलो, ऐसे चलो प्रधान, सनके तोरे हमें ना ढकेल दियो। हाँ, तो दिमाग तो बहुत खसका है यार। वैसे यार हमें डर लागत रहा कि यार कहूँ ढकेल ना दियो, ये मारा। तो आज हमार भरोसा ना रहा, दिमाग खसका रहा प्रधान। यही तो नलियवा खोले है। तो रात नलियवा? हाँ। हम बहाई दिए बिना। बहाई दिए। हाँ, काल से आपको बुन पानी आएगा तो प्रधान, बताए दी था। उल्टवासी हरदम बोलत है। उल्टवासी ना है, गुंडईपन करत हो तो हमरे जमीनी में नलिया खोले रहो, फिर ओकर नदी बनाए देत हो। हाँ? प्रधान तो बनवाओ ना जानित है। तो यार हम तो कहते हैं बनवा, अबसी जीतब तो बनवाई। अबसी का जीतबो यार, अभी जीता, अबकी काहे ना बनवाई? तो जौन अबसी जीतब ऊपर बनवा दे, ब्रिज बनवा दे। वोट देब ना, पहले ना बन गए तो। पहले कैसे बन जाए यार, जब जीता तब तो बनी। यार, अब बार जीता है, कौन में जीतबो बताओ ई? तो अबसी जिताओ, ब्रिज बनवा दे यार, टेंशन का एक वोट तोहरे ऊपर ना जाए, 24 वोट में से। ये नहीं जाए, जिताए दे, प्रधान, 14 वोट हमरा है। तब एक काम करो, एक नलिया और खोल लियो तू। अब वही होबे करी प्रधान, मनते ना है। नलिया खोल लियो? आय? कहाँ जोन तहार एक बिस्सा और है जमीनिया कही थे, वहीं खोल लिया और का। प्रधानवा दोनों जन का बहिन लपड़िया ढाई के बड़ दिमाग खराब के। प्रधानवा सर घुसखोर है, लीपा था यार बाहर से, दोनों जन से वोट मांगे मारा। ना, छोट मोट बाथरूमो बनवाए के भूमि में यार। अब पर तू सब अरे प्रधान, बाथरूमो की तू बात करत हो, बाथरूमो में ये छगड़ी बैठा थी, चूहा चाले है। हाँ, हमने बाथरूम बाथरूम बनवा दिए ना। तब और का मूसा राज करत है। तो ओकर तोरे साफ सफाई ना रखो तो हम साफ सफाई बहुत नीक, इटवा लगाए रहा, कुल गिरत है। यार, ये प्रधान हुई, बकर बकर तो बनो, यार, मारत है। बतवाता है, उल्टी आसी बतवाता है, वकर वाली तू करत हो, हमरे जमीनी में नरदा बहावत है। तो कहा तो वोटवे ना देब, तब का करी? बनवाइबो तब देब वोट के, ऐसे बिना फालतू हम वोटवे दे दी, तोहन जिताए कौन तो कही तोहन यार बनवाई, ब्रिज बनवाई, नलिया ब्रिज हमें ना चाहिए, हमर खाली नलिया सही करवा दू बस। नलिया ऐसन में बनवाई के ऊपर हाथी, हमरे कुछ ना, नहीं, हाथी ना चढ़ाए, हमरे गाँव में हाथी नहीं, सुन लियो। नहीं। हाँ, नहीं। अरे तो ले आई एक हाथी यार, चढ़ा के दिखाई दिए भाई। नहीं यार। यार, कब्बे ना से हमार बतिये ना तोरे दोनों जने सुनत है, अपन ही लड़ जाओ लियो। साइड दिन अट्टी अट्टी मर मुराई जाओ तू। दिमाग ना खराब कियो, आज बहुत होई गया तू। आए हो लीपा वोट मांगे आए हो कि नलिया के फैसला करे हैं? यार, हम जब बोले ही नहीं दिए तो फैसला का करी? बोले जब यार, हम जानी थे वही लंग से जब कुल करत हो। तो का करे बुला लिया? हमरे घर में 24 वोट है, तू बताओ तो उनके 14 है, तब उनके वाली करत हो। 24 हो चाहे 28 दिए तो है ना हो। दिया, दी था यार, निकल जब कोनो काम करू तब जब कि वैसे तो कही तो है यार, तो नलिया अच्छे से बनवा दियो, ऊपर ब्रिज बनवा दिया भैया। ब्रिज हमें ना चाहिए, तमाम दुकान खुल जाए, हम सरदन ना पाल पाई, कहूँ कपड़ा का तो कहूँ अंगूठी के, कहूँ कुछ ऐसे ही स्कूल हम सरदन ना पाल पाई। ई कबाड़ के दुकान खोले रहा यार। हाँ, खोले रहा। तब तो कबाड़। ए, चुप ते, पिदिर पिदिर किया है। ये हमें बोला ही ना जाता यार, हमें बुलायो काहे तोरे, हम चली तन यार, भाग। रुको, दिमाग खराब करे हो। रुको, रुको। अब रुक यार, तू जा, लेकिन ना करो। अब बुराई है जे दिमाग खराब करबो। बुराई तो करे, कब गठई पकड़त हो, मारत हो। अरे, मर मुराई जाबो, दिमाग खराब करबो तो। दिमाग खराब करबो? और का यार? एका निकाल दी ना, निकाल दो ना, दबाई दी, अब छोड़ो। अंगौछवा छोड़ो, तोरे बस की बात। अंगौछवा लाओ, प्रधान हुए। भाई दी ना। कर ली ना, कुल कपड़वा फड़वा ना निकाल। नहीं, नहीं, रुको, रुको यार। तो आराम से यार, बतुआही ना दिया तो मारा तो तोरे। बताओ, अब ई फैसला करो तू। फैसला करे ही ना दिया तो करी का? करो यार प्रधान, तू चुप रहो। तो हमार फैसला यह है कि वोटवा तो तू जीते हो। ये नहीं है। एक नलिया और एक खोल लिए ना। नलिया? इनके यार अरे दोनों जन का सुनबो, ज्यादा लिबी लिबी करे ना तब लिबी लिबी करत हो। हमरे जमीनी में एक नलिया और खोलवाइबू तू? यार देखो तहार पटीदार हुए, हाँ। एकरे बेचारे को बिस्सा है ना। अरे तो दुई नलिया का करी यार, एक ठो नदी बनाए देते हो का घाघरा तो बनाए देते। रहा, जो यह वाला रहा है नदी। कैसे, यक्को बूंद काल से पानी आएगा तो बुराई हो जाए। यक्के नलिया ना है। तो हम यार बनवा देते हैं। कैसे बनवा दे, ऐसे नहीं प्रधान, सुनो, ऐसे नहीं प्रधान। हाँ। तू आप ब्रिजिया बनवाई दियो, हाँ। कि वैसे पार हो जावा करे, हाँ। सबे। अब नलियवा नीचे करवा दियो। ब्रिजिया, ब्रिजिया अब ये दे लियो प्रधान। ब्रिज का कर यार, हम सरदन ना पाल पाए। इनके एको बित्ता जमीन ना, ब्रिज बनवा तो ये तो कही जन यार, तो घर पे यहाँ ब्रिज बनवा दिए प्रधान। अब वो घर के बात करते प्रधान, वो जौन है बरसात उरसात होए ला तो वो पानी घल्लारा उल्लारा बहा तो वो नहीं बहाई देत है। कैसे बहाई दे यार, हमरे जमीन में कुलिया करिए, खरीदे जाए अलगे अपन बोरिंग वोरिंग करे, हम ना ई कुल सरदर पाल भैया हटाओ ना तो काल एको बूंद काल से पानी आएगा तो बुराई हो जाई बस। तब तो रहीन बतवाई ले दोनों जने, हम सुनी तना और का हो। जब हमें बोला ही ना दिया तो यार तब का करी? यार बोलता है कौन वो बोलबो? बोला ये तो मारा तो पटर पटर यार, बोला ही ना दिया तो। अच्छा बोलो प्रधान जी, बोले। बोलो, बोलो प्रधान। तू ही समझौता करो तब्बे हो पाई। तो अरे दोनों जने यार अपन, यार हमार बात ये ना सुनल था, का करे हमें बलाइत रही है। हाँ, बता, मार दे भाई यार तू। हमारे घरे भाषण दिया है, वोट मांगे। हमारे घरे गए, हम सोचेन कोनो जरूरी काम होई, नलिया जब आओ, जब ई नलिया पर नारा। घरे मिलबो के रहे हो? यहाँ हरदम बकर बकर नलिया पर नारा। तब और का यार? तब और का? ना वोट दी तार, वोट देते ना है यार। वोट ना, 24 वोटवा हम ही दिए रहे। अब तीसरिया पहुँचा रहे, हमार नलिया खराब है, हमार पर नारा। तब और का यार, प्रधान का के बने रहो? वोटवा देवाओ, एक नलिया और तार खुलवाए के इतना। तो वोटवा तो तार हइये है मर्दे, की पूरे गौवा का। का बतवा थे यार, कोई इतना देर से। हम इनसे कहत रहे, नलिया उलिया तार बंद करवाए दिए, ओकरे जमीन में खोले हाँ, हो। बंद करवा दो प्रधान, बहुत अच्छा हुई, बंद करवा देबो तो। ये अपने आप का समझत का है? और ना बंद भे तो हम तोहे समझाइब। वोटवा तो देवाओ यार। अरे मर्दे सामी, अब की तो वोटवा तो तू जीते हो हमरे गाँव पर। तू ना सुनो यार, तहार बात ना होता, दिमाग ना खराब करो। तब केकर बात होता? हम इन्हें समझाई थन कि उ खतरनाक आदमी होते। समझाओ थे कुछ। नाही, हम इन्हें समझाई थन कि उ खतरनाक आदमी होते, पंगा ना लियो। खतरनाक बहुत हन हम। वही तो बताई, तू आराम, तू हर तारीफ करी थन। इन्हें ठोकवाई के है। हाँ, हाँ, और एक नली और खुलवाओ, बाथरूम। ये झूठे बाबू, बाबू बोला था बस हमहू इनके तरफ तारी तनी भर कही दी है। हाँ, और हम का कहिसे, ऐसन कि अभी बाथरूम तो बाहर आ यार, तब इनके सारे घरों बाहर आ दियो ना। वही सोचत रहे प्रधान, तो हो जाते तो कुछ काम करते ना गवा हम। हाँ। ये बाथरूम तहार बहराए दीन है, तो हम सोची थन तहार बाथरूमो बनवाए दी। बनवाए दियो, हाँ। और ना बनवाए तो एक वोट ना मिली। तब चलो चली थन ना बनवाए देब तहार बढ़िया से। के काल से अगर कहूँ आए गया को बूंद पानी तब देखियो, हाँ। तोहरे मुँह में मुँह तब एनहु के। चलो, 10,000 दे दियो तो हमें, तब तहार बढ़िया से इनके जमीन ये प्रधान 10 नहीं, हम 50 दे दी था। चलो तो रहिए मिला जाए ना, चलो, वहीं सुने लागत है। तो चली थनो। ठीक है प्रधान। अब तहार नलिया का तहार घरो बनवाई दिया अब यार। चलो। चलो। बस सोच के बताई तो हम। लाव लगाई बलाई सारे का। हेलो, हाँ, कहाँ हो? यही जंगलों में खड़ा है, तो पैसवा लेके आयो। उन्हें हम देख लिया यार, तू अइबो? हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ, बहुत गर्मी लागत है यार। ठीक है, आओ, आओ जल्दी। कहाँ रह गए हो यार, कब बना खड़े खड़े गोड़ पिरा लाग हमार। अरे का बताई प्रधान, इतना घाम होत है। हाँ। प्लस गए ना भैंस चरावे। हाँ। तो भैंस वैस अब्बे है चराए के आए ना, तो सोचन ला थोड़े नादा पानी कई दी। तो वह का कुल हमें ना बताओ, पैसवा लाए है कि ना है? हाँ, पैसवा तो लाए हैं प्रधान, लेकिन जाने ना जाए। क्यों ना जान पाई, चुप्पन दियो। हाँ जी। डिग्गी में डाल दियो। बस। अब तू देखो। प्रधान। अब उन्हीं में एक नली और खोल दियो। ओकर एक बिस्सा और जमीनियो ले लियो। कुछ कही ना पाई, छोट है। ओकर घरा वाले मुंबई रहत है। नाहीं तो हम ही सोचन ना प्रधान, ई जौन करा जात है, कहूँ जान ना जाए। जान जइहें तो का करिहें, तू जान ना प्रधान हो यार। हाँ। देख लेब यार। बतिया तो आप सही कहत हो। हाँ। लेकिन यार मर्दे हम सोचत रहन कहूँ जान ना जाए, और जानत हो इतना वो है दिग्गज, वो केहू नहीं डरात है प्रधान, वह देख लियो कौन कौन में बतवात रहा। यार बच गए नहीं, दबाई देत गटैया मर मुराई जाई। तो वह तो डर लागत है प्रधान, वका देख के हमारा वहाँ से भाग गए, हमें ला ढकेल दी, कुछ कह तो पाइब ना। अब हम अगर मारी तो का तो तुहू भिड़ जाते हो। देखो प्रधान, भले उमरिया में हमसे छोट है, हाँ। लेकिन हम कमजोर आदमी। हाँ। और देखो, उ चार दस आदमी का और बुलाए लाई, हाँ। हमें मरवाई डारी अगर जान पाई कि हम प्रधान का पैसा तो ना है, और गाँव में रहत है। गाँव में रहत है। हमार गाँव में उतना वैल्यू है ना, ना उतना चलत है हमारा। हाँ प्रधान, तो तो हम तो है न यार, गाँव वालन का 100-100 रुपया दियो, ओरे साथ हो जइहें। जा यार प्रधान, तहार कौन भरोसा, आज हमारे से 50 लिहो, काल ओसे जाओ एक लियो, तो बदल जाओ तब हम का करबे? नहीं यार, तू नीक आदमी हो, हम बदलत कैसे? हाँ प्रधान, तू नहीं बदलबो? नहीं। तब ठीक है, तू जौने कहा वही सही है। हाँ। उनके माँ एक नलिया और खोल लिहो। बाथरूम वाथरूम सब बनवाई देब उनके माँ। तो ओका पता ना चल जाए हो। अब डिग्गी में पैसो रख दियो है। हाँ, रखे न हो तब प्रधान। ठीक है, तू जाओ, हम मिल लिए उनसे। हो ही जाई ना कमवा हो ही जाए, परसों से ईटा उटा गिरवाई थन, फोन लगाए रहे, 90 लगाए तो रहे फोनवा। ना तो कुछ बोले वोले ना लागे प्रधान, हम जाई घरा तब। नाहीं बोली यार, तू जाओ, तू जाओ। नहीं बोली ना? नाहीं बोली, हम हैं यार। ठीक है प्रधान, तब जाइत है। तब जाओ। ठीक है, ठीक है, ठीक है। हेलो, हाँ, ही जंगलो खड़ा है ना, आओ यार। ना, उनके नलिया उलिया सब बंद करवाई, अब तू आओ, लेकिन ई पैसवा याद करे रहो 1 लाख। उनके यार नलिया उलिया सब बंद करवाए दिए। हुए के तू यार गाँव घर के आदमी हो, आओ अच्छा जल्दी यार, घाम बहुत है, गर्मियों है, दिमाग खराब है। हाँ जल्दी आओ। कहाँ रह गए रहा यार इतना देर से? प्रधान, तोरे घर सत्यार थोड़ी ना रही थे यार। हाँ। तब तो ला पैसवा। हाँ, पैसवा तो लाए हैं। डिग्गी में रख दी। देखा, 50,000 काम से रखे हैं, ओका ना निकाल लिहो। ई कहाँ रहा 50,000? काम मतलब जात हैं दवाई लावे, रख दियो। हिचकिचात तू काहे हो इतना हो? हाँ? अरे रखबो यार पैसा तू हमार देखो। पैसवा हम रखे हैं। हाँ ठीक है, तब उनके नलिया उलिया अब बंद करवाई दी कहाँ। हाँ तो वो वहाँ पूछे कि ना है। हाँ। ओका बंद करवा पैसवा दो। रखे हुआ है? हाँ, रखा, देख लियो। हाँ। हाँ, तो हम सोचे ना ओका बंद करवा दो बाकायदा एकदम। बंद करवा दी थन। एक बित्ता सरहू के खेत ना आया है। जौन कुरियवा न रखे? वो गिरवाई दो। ओका गिरवा दी थन। गिरवाई दियो। साथ जाए मुंबई में रहा, यहाँ का करत यहाँ है? आए गुंडईपन करत है। और वोटवा आपसी देवाई दियो यार। वोटवा देवाई देब, लेकिन सही हो जाई तब्बे देवाई दो प्रधान। सही? जौन मेर कहबो, जौन में बनवाई देब। बस, बस, तब सही। और जौन तहार पतरवा वाला ना है, ओका पक्का करवाई, ओकर तुरवाए के। हाँ, बस, तब प्रधान तो बहुत अच्छा है यार। अच्छा, अच्छा, चलित है, देर होत है, घरा काम है, ठीक। ठीक है, ठीक है। पैसवा रखे हुआ है? हाँ, रखा है यार प्रधान। तू यार सनकी बहुत है यार, डर लागत है। नलिया बनवाई, जौन नहा वैसे रही। अब पैसा तो ले ली है ना, क्यों देखा ओखा तो है ही ना, कौन प्रूफ है? और लाइन तो किहिन ना है। अब जाई ना, क्यों बनवाई ना बनवाई, जिताई है अब से तो बनवाई।